भगवान की मूर्ति आए। अच्छी अच्छी भगवान। ये 1000 तो है, ज्यादा बा। का बताई, दियली नाहीं बिका, ओकरी बाद लड़के को कैसे त्योहार दियोली मनाइए, नाती के एक ठी कपड़ा चाही, कपड़ा नाहीं बा, चिउरा चिरई मिठाई चाही। बाबू। हाँ। कहत ही। का कहत यह दुलहिन? अब की दिवाली कैसे होए, पैसा एको घरे में नाय है। ये हमहू सोचत ही, देखा भगवान के जान पूरे करिहैं, देबे करिहैं। अब चलत ही दियलिया लइके निकरे, बेचे, लाइन लेइहैं, अबे तो ज्ञान है, तब ताई होई जाए, चिंता हमहू बा, तुहू बा, ठीक है, समझदार यह, एक ठो छोट के नात यह है, ओकर कपड़ा ले आवे के है, भगवान देइहैं समोताई, सब होए, हड़बड़ा जिन, उनके सहारे रहा, सब पूरा होए। कहत ही बाबू। हाँ। चला जाता दियलिया बेच जाते, कई जान चार पैसा मिलिन जात, तो कपड़ा मिठाई होई जात कम से कम। हाँ, भले कहती है, वो दियली एक सहारे बा, ले ले जाई, का जनी का होइ गया है, सब कहाँ गड़बड़ा गया है, 2 महीने से पेंशनियो ना आया है। हाँ, पेंशनिया आई जात, तबो कमो होई जात है। हाँ, का जानी कहाँ से रुक गए है, 2 महीने होई के। चला ठीक है, लेवा दियलिया ले जाई, बेच दई। वह हम तैयार कइके भर के धरे ही। हाँ। वह छोटुआ गा है, लेके खड़ा बाटे। अच्छा। ठीक है, जाता ही हम बेच के आऊ। हाँ, समय चला से तू चला अपन आया, घरे काम देखा। लावे के रहे। मोबाइल ले लो, कपास ले लो, मूर्ति ले लो। ए, का हुआ कपास है? अरे, जौन बेचे रहे थे, वो तो आ कपास। ए, दियली, कोसा, मूर्ति गोहराउबे, तू सारे कपास गोहरावता। तो का बा, लाई नहीं मुझे। चल सारे, कतौ बिकाए ना, बोहनी ना बट्टा, तू सारे ठीक करबे। ले ले दियली कोसा मूर्ति, आहे केहू, ए मलकिन। ले ले हे दुलहिन दियली ओली, जलावै क्या? नहीं पाबू ना। कैसे देहा बुढ़ऊ दियली के? अरे ले ले, अब आखिरी है, सस्ते में देत ही। मूर्ति ले ले भगवान का है। नाही बुढ़ऊ, हम ना लेबै, हमरे बाजार से आए है। तब का करे, ये बोहनी ने बट्टा चली आउ, लबर लबर करे, उठाए के देखे लागू उल्टा पलटी। आ तो देखे में का तोहार खियाई गे का? आए बोहनी ओहनी भरा है तो देखे मनई। आए के सबेरे पहर ठेक कइ दू, अब का जी बिके कि ना बिके। जा हटा, जा। लबर लबर के दौड़ी आया है, दूसरे घरे। घुघुट काढ़ के, कनमा भाग जाएंगे से। ए दइहरू के नाती, सामान बेचे आया है कि यहाँ लड़े आया है? नहीं, आए के बोहनी उल्ट पलट के देख ले, बस चली गया। अरे, तनी जोर से ढकेला। अरे, चढ़ा सारे ही। दियली ले ले, मूर्ति ले ले, कपास ले ले। ले ले, दियली कोसा जलावै क्या? लेबू मलकिन दियली उली जलावै क्या? ले ले, अमावस मनावै खोए तो। केहू है हो? ए, दियली उली लेबे? एक बार देखी कैसे है। अरे ठीक ही है, और का, कैसे है? पाक ना है यार, का कह दो। पाक है यार, और देख ले। यार। अच्छी है, कोसा है, भगवान की मूर्ति है। अच्छी अच्छी भगवान कैसे दे दो? ले ले, बोहनी ना है भाई, बात सस्ते में दे दी। अरे, कै रुपये के देबे, सस्ते में दे देबे तो। अरे, वो बेचत तो है 500 को, 200 दे दे, ले ले। हाँ। इतनी नान मूर्ति 500 का यार दे तू। दियरी उरी रहता, पाकिन ना यार, ढंग से रहा, ढंग ले। अरे यार, जब ना ले का, का करे आई थे? तो सही लगी हो बताओ, ले, कैसे ले ले? अरे यार, का भाई बा? देखा था, पाक गया है, कच्ची कच्ची लेके आके थमा देता है। हटा ले गया हमने। हटा, बोहनी ने बट्टा तब का दौड़ा, देखी तनी के लबर लबर कहे यहाँ आया। लइके अरे मलकिन दियली उली, अमावस जगावे मनावे खोए तो। चला यार, बिकाए उकाए ना, तू एक घर और देखा, आई चली घरे। अब आज बोहनी ने बट्टा, वो काजी के मुँह देख के उठाई। ए बाबू, कहत है कि हमरे तो पपड़वा ना बेसौगा, ना मिठाइये आए, सबके घरे नवा नवा सब कपड़ा पहिने हैं और पड़ाका गोला दगावत हैं। तो का करी, देखत तो हम लइके सबेरे से निकरा ही, एको दियली बिका नहीं बरे तो तू वहाँ सत होए। हाँ, चला देखा चाहिए है, अबे दो एक घर और देख ली। हाँ, देख ले। भैया, अरे भैया, ले लिया, मूर्ति ले लिया, दियली ले लिया, कोसा ले लिया। कैसे देता है दादा? अरे ले लिया, सस्ते में बहुत लगाए ही, जैसे लेबे तो देखा तो। देखा तो ही यार, दियली हमरे आई हो घरे, सब लाए होंगे, जानता है ना। अरे ले ले यार भाई। करे, आज तो लागत है एको पैसे न मिले, कैसे तिउहरवा होई सारी। अब तो अब का कीन जे संझा हो जाती है, और अब तो कहू घरे दौड़े के लेबे न भैन। अब का होई? अब चला घरे। अरे घरे चलबे सारे, न तोहार कपड़वे आए पाए, न मिठाई चूरवा आए पाए, कैसे होए सारे? कहत रहे पड़ाका खरीदे, कैसे होए अब? बड़ी दिक्कत। अरे भैया का बताई, लइके चले दियली बेचे और घरे एको पैसा ना आए, सोचे बिकाई जे, बिकाबे न भए। अब तीन चार गौना में दौड़े, यही मिलत है सबेरे पहर, तो एक जने नहकारे, दो जने, सब नहकारते जात है। अच्छा, ये ऐसा बात है, सब पैक कर दिया, जितना है सब डाल दे। डर, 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 हम पकड़े ही, डर जल्दी। ले ले हैं भैया, सब पैसे बन जाए, सारे कपड़ों पाइ जाए, सब मिठाई क्यों? हाँ। भर जल्दी सारी। मूर्तियों धइ दे। लाओ। मूर्तियों हमें ना आए बच्चा। और रह जा, मूर्ति ऐसे रह जा, हाथ में ले जाइए भैया। कितना भाव दादा? अरे भैया, अब दे जा, का बताई तोसे। अरे जौन भाव है बतावा, ले दे, दे, दे। कितना भाव? अरे अब दे जा, मूर्तियों सब जाना लाई लिहा तो होइ गई। कितना दे दी? ले भैया, ये 1000 तो है, ज्यादा बा। अरे रख ले, लड़के कपड़ा ले ले, जानता है, तोहरे ईमानदारी ले तू 500 रुपये का अपना कपड़ा ले ले, 500 रुपये के इनका खरीद दिया, ठीक है ना? अरे भैया बाबू, बहुत अच्छा काम के है, जो ले ले, हाँ, हमार त्योहार हो गए, दीपावली हो गए, बहुत कायदे से। ठीक है, जा दादा। ले। जा भैया, जय राम। जय राम, जय राम। जाने? हाँ। ठीक है, ये है, देखत रहे। हाँ, हाँ। 500-500 को नोट सारे। ये एक, दो, तीन, चार, 4000 रुपये मिल गए सारे। 200 के दिए रही। और 200 के मिल गए, 500 कुल सामान वही रहा। हाँ। पाए 4000। हाँ, अब खुश हो गई। हाँ, अब भाग चल चुप करे। हाँ। आला दियली। कैसे दियली वाली लेके आवत है? आ, कैसे होत है और कैसा? अब भाई ये जौन घरम धरी है, वो का होई? घरम धरी है? हाँ। अरे, गरीब रहन, दू ठे बेचारे बेचत रहन, बेचारे रोआसा होइ गए रहन। एकदम मना कर दीन ही हम, लेकिन देखे दुनो लड़किया रहन, ठीक से बुढ़वा रहन, आपस में बरबरात रहन, बहुत दुखी रहन बेचारे। हम कहला वो तो आए तो रहे नहीं हूँ, हम तो ना ली। अरे, तो गरीब दुखी के लाई ले चाहिए भाई, लाइट झाला लाए होते हैं, तो लबलबा के लाई ले तू। 10 डक्खी रहता, वो लाइट उइट लाई ले तू। दियलिया काम दे, एकादशी जलाए दे ले। काम न दे, तोहार आदत है, तोहरे पैसा रहे ना, तो तू उड़ाए दे। समझे? पागल यह का एकदम से। हाँ। ला, लग जाए धरा। आ जाए के उहे साड़ी कपड़ा ले आए होते दीपावली का। हाँ, तो का साड़ी लाके दे दी गरीब आदमी, ओकर दे दी चार पैसा तो ओकर त्योहार मन जाए। तू अच्छा है, तो का साड़ी 10 गरीब नहीं, वो देखे के गरीब है, वो कौन गरीब होत हैं? नाही, तू गरीब है। मरत गया धोती खातिर। ला, पकड़ा। हम कुछ ना जानी थी, हमका दीपावली के जाए के हमका साड़ी चाही तो चाही, और लइके आवा। लइके आउब ना, एका पकड़ा, पैसा तोका दे देते, जाके अपन लाई लो, ठीक है ना? हम जाब अब ना, जा लइके चला आया। ठीक है, जाते। अच्छा, नहीं, पैसा वही दे। हम जाई, पैसा दिए का बता। हमका पैसा दे दे, पैसा दे दे, हम तैयार रहते, आए लिया जाए। 500 कौन साड़ी जावत है? हाँ। हाँ। पैसा देख लूँ, तोहरे नखरा बाढ़े लाग। तैयार रहते, आया लिया चले। ठीक है। चला भैया, पैसा मिल गया। पैसा पाई के चलते साड़ी ले लेब और मेकअप का सामान ले लेबे। पता ना बिचान कि ना बिचान, आज दिवाली हमार कैसे मनाई है। बड़ी टेंशन है, अबे तक आए ना आए, तनी जून होई गवा। ए दुल्हन। हाँ बाबू। जान ले कि बहुत बड़ा काम हो गया। आज त्योहार हो गया और सब दियली बिक गए, पूरा गौना टहरे के वो एको जने पूछबे न भए। एक ठी दुल्हन दुआर बहारत रही, वो निकरी और सबेरे पहर वही के दुआरे पहुँचे, वो देखी ताके सु लेबे न भए। तब से केहू पूछबे न। लेकिन एक दिने रस्ता मा दयालु मिल गएन, वहू नहकार देहेन। लेकिन कहे लागे, "का हो, अब कैसे होई थी वह?" वो सुनत रहेन, आइ के कहेन, "सब पैक कइ दे।" सब भरा लेहेन, देखत के 5-6 हजार रुपये वैसे दइ देहेन खुश होई के। एके मतलब बाबू, अब हमार दिवाली अच्छे से बीत जाए। अरे बहुत कायदे से, ले पैसा बनाए के धर, सब सामान मंगा ले। और हे बाबू, का करबे हम? लावा जौन जरूरत, और चला जा बाजार से, छोटू के कपड़ा लइ लेहा, और मिठाई लइ लेहा, और चिउरा चिरई लइ लेहा, सब सामान लइ लेहा, और पैसा का हम साग भाजी लाई। अरे हाँ, वो लइ ले, पैसवा धरा लइ जाए के, जाबे तनिक पानी वानी लावा, पी, बहुत हड़बड़ान आई। ठीक है बाबू, हाँ। तू चला खड़ी करी साइकिल, हम पानी वानी लावा। हाँ। उतारा। थक गए, अब का करी? अरे राम हो। भगवान के भरोसे रहा, भगवान सबका पूरा करत हैं। अरीब गरीब एक दिन सबका बराबर करिहैं, सबका त्योहार करेंगे। ए, हाँ। हमका पैसा दे दे, 500 रुपया। का होए, तोरे पैसा ना आया है? नहीं। ए दुल्हन, तई 500 रुपया ले आ तो। का होए बाबू? ए नहीं, माई के दे के, ले। ले। ले माई, 500। बस, जा अच्छे खासे से मनावा त्योहार। हाँ, अच्छा। हाँ। ठीक है। हाँ, जा, जा, जा। कहत ही बाबू। हाँ। इनका का करे पैसा दइ देहा? पागल यह तू, का जनी केकरे भाग से हमरे तोहरे त्योहार करे के रहा, एको पैसे और दियली बीत गए और उतना पैसे पाई गए, दयालु मिल गए, वो बेचारी बुढ़ापा ओकरे पैसे ना आने, 500 रुपया मांगत है, दइ दे तो ऊ त्योहार होइ जाए, जैसे हम तू तैसे हुए। हाँ बाबू, कहत तो सही है, हमरे भूल अटे। हाँ। यही बरे देहे 500। नहीं, ठीक करे। हाँ। ठीक। ठीक है, चला त्योहार हो कायदे से, बस भगवान सबका सुन लेहेन।